ले, ले, ले हमार छगड़िया, ले, खाए ले, खाए ले, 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 घसिया खाए ले, ले हमार छगड़िया, घसिया खाए ले, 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 ले हमार छगड़िया, आ ले, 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 आ ले, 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 हमार छगड़िया केतनी सुंदर बा, देखत हा। अरे हमार बकरी, अरे ना कजरे की धार, ना कोई किया श्रृंगार, फिर भी कितनी सुंदर है मेरी बकरिया, कितनी सुंदर है। आ ले, ले, ले हमार छगड़िया, ले, ले, घसिया खाए ले, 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 घसिया खाए ले हमार छगड़िया। हाँ, हाँ, ले खाए ले, खाए ले घसिया, पेट भर के खाए ले। जा बाबू, तू ई छगड़ी का पाल ले है, आज इके बवाल पाले है। जब देखा तब चौबीसों घंटा में, में करा करत है। अरे बनवारी बेटवा, तहिका पता नाई ना, छगड़ी बकरी पाले में बहुत फायदा बा। हम तो कहत हई, तहूँ ई किसानी फिसानी के चक्कर छोड़, अउर दुइ चार ठी बकरी तहूँ पाल ले। खेती बारी ज्यादा कमाई बा यहमा। अरे बाबू, तुहूँ जवन काम बतावत हा, छगड़ी पालब हम। एमए बीए कई के चली हम छगड़ी चराई, आए? अरे ससुर, का कइ लिहा एमए बीए कई के? घूमत तो हा वैसे फटीचर अस। कौनो नौकरी पाया न चाकरी, बस यह खेती बारी करत हा 15 साल से। अरे बाबू, हम कोशिश तो करत हई, चाहे जवन नौकरी निकरत हम फार्म डार देई थी। चपरासी से लइके कलेक्टर तक के फार्म डार के बैठा हई। अरे यार, फार्म डारत डारत तोर जिंदगी खतम होइ जाए, लेकिन तोका नौकरी न नसीब होए। अरे बनवारी बेटवा, ई नौकरी फौकरी बहुत मुश्किल बा आज के जमाना में, बहुत घूस पात लागत तब जाके नौकरी मिलत है। अरे खेती किसानी में बहुत मेहनत परत है, करत करत मरि जाबा, लेकिन अक्कौ बचाए ना पउबा। यही से कहत हई बेटवा, हमार कहा मान, आ तहूँ लया दुइ चार बकरी जियाए ले। चला जाए दुइनो जने साथे में चरावा जाए। जानतिस ना, छवे महीना में बच्चा दइ दियत बकरी, दू दू चार चार बच्चा दइ दइहैं तो देखिस एक साल में बहुत होइ जइहैं, रुपया रुपया आए। का बाबू, बकरी सकरी हम ना चराउब फराउब, बकरी चली चराई हम। अरे बनवारी बेटा, बकरी वकरी पाले में बहुत फायदा बा, सरकारी नौकरी फेल भी हम कहत हई, किसानी फिसानी कुछ रखा नाई ना। अरे छोड़ देता खेती किसानी ए बचवा, लेता दुइ ठी बकरी जियाई ए बचवा। छोड़ देता खेती किसानी ए बचवा, लेता दुइ ठी बकरी जियाई ए बचवा। या बाबू, तुहूँ जवन जवन काम बतावत हा, छगड़ी चली चराई। अरे बेटवा, ई बहुत बढ़िया रोजगार बा। घर बैठल बचवा नीके रोजगार बा। अरहंग भइला मीठा मुर्गा के बाजार बा। ए देखत हा बचवा, आजकल मीट मुर्गा केतना महंग बिकात बा। घरई से उठाए लइ जइहें चिकवाई, खरीद लिया थे। कहूँ गहकी फाँकी हेरे के झंझट ना रहे। घर बैठल बचवा नीके रोजगार बा। सारंग भइला मीठा मुर्गा के बाजार बा। घरवै से चिकावा ले जाइए बचवा, घरवै से चिकावा ले जाइए बचवा, लेता दुइ ठी बकरी जियाइए बचवा। छोड़ देता खेती किसानी ए बचवा, लेता दुइ ठी बकरी जियाइए बचवा। अरे बाबू, तुहूँ जवन जवन चौपाई गावत हा, अपना जैसे जिंदगी भर है बकरी चराया, वैसे हमहू कहत हा, तौने हमहू जिंदगी भर है बकरी छगड़ी चराई। अरे बेटवा, हम तो तोरे भले के लिए कहत हई। अरे बाबू, यका बकरी सकरी झंझट हटावा, बेच बाच दिया यका। अरे, ई छेदी काका काहे फोन करत है? देखी तो, का बात ही होइ गई, बुढ़वा काहे सार फोन करत बा? हेलो, हाँ छेदी काका। अरे, कैसा हो बुढ़ऊ, आज दोपहरिया मोहाइ गया? अरे बनवारी बेटवा, मोहाइ नाई गएन हो, एक ठी काम रहा। कवन काम हो छेदी काका? अरे बनवारी बेटवा, जवन तोहरे एक ठी बकरिया बा, तोहर बाबू जवन जियाए अहैं, तो ओका बेचबा ओचबा? अच्छा, हमरे बाबू वाली बकरिया? कौनो गहकी वहकी आए बा, व्यापारी व्यापारी का हो? हाँ बेटवा, आए तो बा, अगर बेचत हुआ तो बतावा। गहकी बहुत तगड़ बा बनवारी बेटवा। हाँ, शहर से बहुत दूर से आए बा बकरी खरीदे। अरे बेचे के बा हो छेदी काका, हाँ हमार बकरिया बिकाए। अरे जल्दी लइके आवा हो छेदी काका, यहीं हमरे घर ले आवा व्यापारिया का। अरे ऐसे कैसे ले आई? कुछ कमीशन हमहू के मिले कि वैसे फ्री में ले आउब? कमीशन? जा सारे बुढ़ऊ, अब सारे तुहूँ के दलाली चाही, बकरी बेचाए में सारे दलाली खाबा तू। हाँ बेटवा, हमहू कुछ खर्चा पानी दिया त बतावा, लइके आई गहकी का। अच्छा ठीक बा छेदी काका, ले आवा हो, बहुत जरूरी बा बकरिया बेचब। ले लिया तुहूँ चाय पानी, ताय 5-10 ले लिया तुहूँ। का 5-10 रुपया? ससुर, हम भीख मांगे लागत है तुहें? 500 रुपया से नीचे ना लियब जान्या, 500 रुपया दिए के हो तो बतावा, गहकी बहुत तगड़ बाय, बहुत हाई रेट मिले। अच्छा ठीक बा, ले आवा, ले आवा, ले लिहा 500 रुपया। अच्छा ठीक बा, ठीक बा, लइके आवत हई वहीं तोहरे घरे। हाँ हाँ, लइके आवा छेदी काका, जल्दी लइके आवा। अरे का भा बनवारी बेटवा, कस बड़ा खुश हा हो? अरे बाबू, खुशी के बतिये बा। अरे गहकी आवत है, एक ठी गहकी बकरिया खरीदे ताईं आपन। अरे बनवारी बेटवा, कौनो गहकी आई बा? हाँ बाबू, कौनो शहर से आई बा गहकी, ओका बढ़िया बकरी चाही, तो वही छेदी काका लेके आवत है अब्बे अपने घर। अच्छा, शहर से आए बा, शहरौआ गहकिया। रह जा, आवे दिया सारे क, अब्बे वका तगड़े में चूना लगाउब। अब देख बेटा हमारे दिमाग के खेल, 5000 के बकरी क अब्बे 50,000 में कैसे बेचत है, देखिस तै। का कहत हा बाबू, ई बकरिया 50,000 रुपए में बेचबा? हाँ बेटा, बस देखत जाब हमार दिमाग। जय राम पांड़े भैया, जय राम। अरे जय राम छेदी, जय राम। अरे पांड़े भैया, बकरिया तो तैयार होइ गए बा हो तोहार, तो बेचे वेचे के प्लान बा कुछ कि नाय? हाँ हाँ भैया, बेचे के बा बकरिया, बेचे के बा, एकदम तैयार बा हमार बकरी, देखत हा। हाँ, तो या गहकी एक ठी आया है, यही लेइहें बकरिया। अरे के हुआ हो भैया, आ आवा सामनवा। हाँ अंकल जी, मुझको ही ये बकरी खरीदना है। हाँ साहब, देख लिया, बकरी एकदम एक नंबर के बा जान्या। हाँ, वैसे बकरिया तो देखने में बहुत बढ़िया लग रही है। अरे बढ़िया कहत हा साहब, अरे एकरे आगे हेमा मालिनी, ऐश्वर्या राय सब फेल हैं। अरे अंकल जी, ये क्या बोल रहे हो? हाँ साहब, फुरै कहत हई। अरे ई बकरी हमार वैसे मामूली बकरी ना, देखे दाखे में सुंदर तो हइये बा, ऊपर से ई बहुत गुनी बकरी बा। ई भविष्य बतावे वाली बकरी या, हाँ जान्या, अंतरजामी बकरी या ई हमार, अंतरजामी बकरी। अरे अंतरजामी बकरी, ये क्या होती है? अरे अंतरजामी मतलब कि ई तोहार फ्यूचर बताए दे, आगे का होए वाला बा, एका सब कुछ पता बा। अरे भैया, हमार बाबू तो तगड़ा दिमाग लगावत है। अरे लेकिन मैं कैसे मान लूं कि ये अंतरजामी बकरी है? अरे साहब, तुहें विश्वास नाय ना, तो अब्बे हम दिखाई देत है तुहें यहीं तोहरे आँखी के सामने। ई कौनो मामूली बकरी ना या जान्या। हाँ, एका सब कुछ पता बा हमारे बारे में, तोहरे बारे में, सबके बारे में। यही के मारा एका कीमत 1 लाख रुपया रखे है। 1 लाख रुपया? 1 लाख रुपया के बकरी? अरे इतनी महंगी बकरी तो मैं पहली बार देख रहा हूँ। अरे एकै महंगाई खाली ना देखा, एकै गुणो देखा, 36 गुण बा ए बकरी में। एकै दूध से लेके मूत तक सब फायदेमंद बा। अरे फुरै हो भैया, तुहूँ राजू एकै मूत ऊत पियत है? अरे सारे छेदिया, तै आपन मुंह बंद कइके खड़ा रहो खाली, तोर कमीशन तैका मिली जाए। हाँ तो अंकल जी, दिखाइए तो इसके गुण, मैं भी तो देखूं। हाँ हाँ साहब, अरे अब्बे दिखाई दियत है तुमका, यही लागे। हाँ हमार बकरिया बताओ, ये जौन टोपी वाले साहब हैं, वही छगड़ी हुए कि तय हो छगड़ी? मैं। देख्या, देख्या हो साहब, एकदम सही बताइस। अरे ई अंतरजामी बकरिया हमार, अंतरजामी बकरी, एका मामूली ना समझ्या, एका सब कुछ पता बा। अच्छा अच्छा, कुछ और पूछ के बताइए तो देखूं और बता पाती है बकरी कि नहीं। हाँ हाँ जरूर साहब, अब देखा और जैसे पूछत है सवाल, अब तुरंते ओकर जवाब चट्ट देनी बताए। हाँ हमार बकरिया, ई बताओ जवन ई महीना चलत बा, एकरे पहिले कवन महीना रहा? मैं। देखे साहब, देखे, ई जून चलत बा, एकरे पहिले कवन महीना रहा? मई, मई मतलब मई। अरे वाह, ई तो इंग्लिश भी जानती है इसका मतलब। अरे इंग्लिश, उर्दू, फारसी, पंजाबी, चाइना, सब कुछ भाषा एका आवत है। 36 भाषा जानत हमार बकरिया, जाने साहब। अरे तभी तो इसका रेट इतना हाई है। और तो और, ई हमार बकरिया बहुत संस्कारी बा, एका सब संस्कार गुण पता बा। अच्छा, जरा दिखाइए तो कुछ। अच्छा हमार बकरिया, ई बताओ कि माई बाप मा सबसे बड़ा के? मैं। देख्या, देख्या हो साहब, माई बड़ा मा सबसे बड़ा माई का मानत है हमार बकरिया। से महतारी जन्म दिए तो सबसे बड़ी वह होबे करत है। अरे वाह, बकरी तो बहुत कमाल की है ये तो। इसको ले चलूंगा तो मेरा साहब मुझे बहुत इनाम देगा। अच्छा अंकल जी, बकरी तो आपकी मुझे पसंद आ गई है, लेकिन आप दाम बहुत ज्यादा बता रहे हैं, इतना बजट नहीं है मेरा। अरे कौनो बात नहीं साहब, आप इतना दूर से आए हैं शहर से, खर्चा पानी कुछ भा होए, कुछ किरावा भाड़ा लाग होए, तो चला आपकी ताए हम कम कर दिया था दमवा, 1 लाख की जगह 50,000 दे दिए जाने। अच्छा ठीक है अंकल जी, 50,000 में फिर दे दीजिए आप। हाँ हाँ, लाई जा बेटवा, लाई जा, 50,000 लावा, लाई जा, तू याद करबा कमन बकरी बा। अरे भैया, ई तो हमार बाबू गजब चूना लगाए दिन हो एका सारे टोपियहवा का। अब भाई हमहू ई खेती बाड़ी छोड़ी और लाई बकरी वकरी जियाई, अब ऐसन सारेन का चूतिया बनाई। हाँ भैया, ऐसन बहुचर सारे बहुत आए दुनिया में। हाँ तो लावा बेटवा लावा, अनवटिया निखारा, मुहूर्त नहीं निखरी जाए तो रेट और बढ़ जाए। ओके ओके, हाँ हाँ, दे रहा हूँ पैसवा आपको। हाँ ये लीजिए, ये लीजिए अंकल जी। अरे लावा लावा साहब लावा, नोटिया दिया हरिया करा। हाँ, लइ जा लइ जा, अभी बकरी तोहार होइ गया साहब, लइ जा। अच्छा ठीक है, मैं चलता हूँ अब बकरी को लेकर। धन्यवाद अंकल जी। अरे खुश रहा, खुश रहा। चल मेरी बकरी चल। अरे बाबू, तू तो गजब का दिमाग लगाया हो। सारे टोपियहवा 50,000 के चूना लगाइ दिहा। अरे बनवारी बेटवा, तो बाप बापै हुअत है। हाँ बाबू, ई तो मानि गयन हम। अरे लावा हो, हमहू के दिया, कमीशनवा दिया हो। आ सारे, कवन कमीशन रे छदिया? सारे कमीशन ना, अब्बे कटहर दइ दिया तुहैं। हाँ बाबू, अब कुछ ना दिया सारे का, बुढ़वा का कमीशन लिया आया है सरऊ। अरे ई तो सरासर बेईमानी करत हा पांड़े भैया तोर। हाँ थई सारे भाग गया हियाँ से, नाहीं तब्बे सारे उठाउब लाठी और गांजी डारब यहीं। सरऊ दलाली खाए आया है हियाँ।